कहानी किस्सा सुनाई ला। सुनने लोग रहा तो हम लोग गए सुना, तब सुनत रही, सुनी थी ना, तो का भइल कि जब सुनाए गई तो खिस्सा उस्सा सुन के अकेले बैठे में मानी में सुतनी साँझ को, आए लोग बैठे से। अब का भइल कि वो तो बैठा ही तो ई आपन चरर चरर, तड़र तड़र ई आपन शुरू कर देले हैं, चबाए खा गए। वो कहा कि "ए बहनी, ए सखी, का चबनी, का बोला था तड़र तड़र?" वो कहा कि "ए बहनी, आठों अंगवा तड़ तड़ करत है, बिना खैले पियले भूखा नहीं ना, एक रोटिया लेके तड़ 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 तड़।" तो रात भर लोग रहा, भिनसारा भर तो कही कि "ये बहनी, चला नहाए, हाँ, और आवल जाई तो पारन करी।" कहनी, "ये बहनी, हमरे तो नहीं सियारो कर, हम तो ना जा, तू नहाया।" तो जब वो गई नहाए, तो नहैली, वो तो गईबे ना कहीं, तो अपन मस्त हो गई। का करे जाए, तो नहैली, नहा के लेली, गौशाला में गईली, यह ग्वाल दूध दूध खड़ा कर गई। बस चोंच मरली, दूध के पारन कैली, उड़ गई। हाँ, और फिर दूसरे जन्म में वो राजा का लोग लड़की भय। हाँ, राजा का नाम तो ना है, राजा के लड़की लोग। तो राजा को दोनों जनी बेटी भई। तो राजा का कहीं, जब सयान भई, तो एक के राजा से बियाह, चीलों के राजा से बियाह, और सियारों के मंत्री से। सियारो हट्टी कट्टी बड़ा दबंग स्वभाव के रहन, और जब चीलो रहन तो बहुत शांत स्वभाव के रहन। तो का भइल कि जब मंत्री के मेहरारू रहन, तो उनके जौन हुआ, जौन उनके लड़का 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 रहने, सात बेटा रहने। और जौन चीलो रहन, जौन सियारो रहने, राजा के मेहरारू, उनके बेटी बेटा जुदा है। तो उ जब होबो करे तो उनके जियबे ना करे। तो कहानी का कि ये बहनी, ये तो बड़ा एक भयल, चिड़िया उड़िया सबसे कहानी, हम तो अब ना मानब, हम तो अब जाके सुतब, अब तो हमें बड़ा दुख है। ओकर सातों बेटा जियत है, और हमारे एको ना जियन। तो उ का कही कि "ए राजा, जाके के सुतनी गोड़े मुड़े तान के।" तो जब तान के सुतनी, तो का भइल कि कही, "ए राजा, तू मंत्री के में सातों बेटवा मरवाए देबा, तो हम खुश हैं। और सातों का करेजा लिया खाना देबा, तब हम जाने कि मरवा।" तो का कहली कि वन में केकर है? मारे खातिर। पहले बना दे, निक का वीडियो बड़ा का बनाया। तब भइल का?